चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता ओठवा के ललिया हमार देवरा चूसता। तू बाटा बाहर भतार देवरा चूसता। घुसता देवरा, घुसता देवरा, घुसता ओठवा के ललिया हमार देवरा चूसता। अरे भैया, अरे, हमरे किहाँ खूब पानी बरसा रहन है, खूब बरसा रहन है। हम कहे यही खातिर मौका का फायदा उठाई लेई हम। हम कहे ला यही लगते डाल दी, बेरन ओरन होइ जाए। होय, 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 जल्दी, जल्दी चल, जल्दी डाल दे बेरन, छुट्टी पाई, दोपहर होइ जात बा। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, सुखवा का देखा, पानी पाई गवा, यही लगते न जोत ओत के बेरन डाल देत बाटे। हमरे घरे वाले का अबे कौनो चिंता ही नाई बाटे कि बेरन ओरन परे कि ना परे। ए सुखे बेटवा, डाल देहा बेरनिया? हाँ काकी, छीड़ के जोत के हेंगाई देई, हम कहे छुट्टी मिल जाए बेरनी से। अरे सुखे बेटवा, बढ़िया करा, समय से बेरन डाल देहा, समय से बेरन डाल रहा तो समय से तैयार होइ जात लगावे खातिर। अरे काकी, अबकी तू धान वान न लगउबू का, जौन तोरे बेरन ओरन नाई परत ही बाटे? आ देखत यह सबके बेरन परि गए, सबके इतनी बड़ी बड़ी हो गए, आ तोहरे अबे पता ही नाई बाटे कि तोहरे बेरन परे कि ना परे। हम सबे तो भैया मोरे बरसात के पानी पाए रहे, हम कहे ला मौका का फायदा उठाए ली, लगते डाल दी बेरन ओरन, तैयार होइ जा लगावत तालुक। अरे सुखे बेटवा, का बताई हम, हमरे बनवारी हरे चला गएन बहरे कमाए, आ हमरे माई हरे तीनों जनी बाटी, उनका खेते बारी में आवाइन का जिनका देखे के, खेते बारी में का होता है, का ना। बतावा, सबके बेरन परि गई, इतनी बड़ी बड़ी होइ गई, अबे उनका सबका चिंता नाई बा कि बेरन परे कि ना परे। ई तो कहा हम आज चली आए खेते में टहरे, देख ली सबके बेरन परि गई बाटे। अब जात बाटे, यही लगते कह दे जाए के बिया हुआ ला आवा, डावा तू सब जनी बेरन। अरे तो काकी, बनवारी भैया हरे कमाए गया है, और मोटका भौजी हरे तो घर में बाटी, उनका सबका न चाही कि लावा हम समय से बेरन डाल देई, समय से डाल रही है तब तो समय से तैयार होई तो लगाई जाए। अरे सुखे बेटवा, अबे जनते ना उनका मोटका हरे का, उनका मोटका हरे का आराम से खाए के मिले घरे में, सोवे के मिले, बहरे निकले के जिन कहा उनका सब जनी का। कहि दिया जा खेते बारी टहरि आवा तनी के, कहिया हम खेते बारी ना जाबै, बहुत जोर घाम होत बाटे, हमार मुँह करिया होइ जाए। अरे काकी, कहाँ हमरे घरन के मेहरारुअन जौन कमवा करत यहाँ, वो मेहरारू ना हो, उनके नहीं घाम लगत है, बिना घाम ही लागे का कहती खाए के मिलत है घरे में। अरे सुखे बेटवा, सही कहत बाटा, का तहा सबका मेहरारू ना हो, उनहु बेचारिन तो घामे सीत नहीं देखत यहाँ, धान सान लगावत करत बाटी, का इनका मोटका हरे के न चाही कि हाँ, देखी देखा कि लावा सबका मेहरारू जात यहाँ करत यहाँ, मऊ सबे जाई, गोड़ निराई के डाल देई बेरन, का मन से दुए घरे में न रहिए तो इनका सबका न चाही कि बेरन डाल देई, हाँ, खाए भरे तो एक एक थरिया लेके बैठ जाइए, अटबई ना करे केहू का। अरे काकी, मोटका भौजी हरे का ना, तनिक अपने बस में कई के रखा करा, तबई तोहार बात सुनिहैं, नहीं तोहार बात सुनिहैं ना ये सब जनी, अपने मनई के रहिहैं। अरे काकी, हमरे अम्मा हरे के देख लिया, हमरे मेहरारू हरे के देखा, अपने बस में कई के रखा थी, तबे तो अपने मन का ना कह पावती, जहाँ कहा थी झट दे चली जाती, कि ना है कि आएँ बाएँ करें। तू सही कहत हा सुखे बेटवा, ये तीनों नानी हमार जब से मनसेधू बहरे कमाए चला गए हैं, बहुत अपने मन का होई गए बाटी। आज इनका तीनों जनी के हम दोपहरिए में खदेरब, कह दे भी लगते जा का बात है, बेरन डाल के तब आवा। चला ठीक है काकी, फिर जा तू घरे, हमहू बेरन ओरन डाल दे जल्दी, दोपहर होई जात बा, जाई हमहू घरे, भूख लागी है। ठीक है सुखे बेटवा, जात ही घरे, तीनों नानी के अपने कह दी ले जाके डाल दिया बेरन, ही लगते सुखो डाल दी बेरन। ठीक है काकी, चला घरे। बतावा, सबके बेरन परि गए, हमरे पता नहीं कब बेरन परे। जाई घरे तो बताई इनका नानी हरे का। अब आज हम खेते में ना आए हुए, तो जानी ना पाइत कि हाँ, सम्मा के बेरन ओरन परती है कि नहीं परती बाटे। इनके नानी हरे का एक एक थरिया खाए कह दिया, और खाए के वही घरे में हमेशा हा हा हू हू करत रही है, सोवत उठत बैठत रही है। लेकिन नहीं, हम जल्दी जाई खेतन तनिक टहरी आई, देखी का होता है, का ना होता है। जाई देखी तो का करती हैं नानी हरे तीनों जनी घरा में। ई मोटकी, मोटकी जौनी है, ई तो अपने मन का हइये है, उन्हों दोनों एक साथे रह रहे, उन्हों अपने मन का होई गई बाटी को। अरे मोटका जिज्जी, कब से खाए के मन कहत रहा ना खरबूजा, लेकिन बुढ़िया से कई दाँव कहा गवा ले आवे का, ले ना आई बुढ़िया। हाँ रे दखिनवा, सही कहत बाटे। बुढ़िया से कब से मंगावा जात रहन कि ला आ दिया खरबूजा, ला दिया खरबूजा, हमसे खाए ले, लेकिन बुढ़िया लाइस नाही। अरे मोटका जिज्जी, बूढ़ा तो अपने बहुत चूटी हइये बाटी। जब कुछ मंगावा तब कहीं हमरे पैसवा ही नाहीं बाटे। बतावा, वो सब जने बहरे गए कमाए, तो अपने तो खाए पिए खातिर कि देखे भर कमाए के बाटे। अरे मोटका जिज्जी, लागत है बूढ़ा आज कतौ गए हैं, का देखात ना आया है। हाँ रे दखिनवा, बूढ़ा सुबेरवा से ना देखाती बाटी। हमका लागत कतौ गई बाटी। अब भले या कतौ गई बाटी, डोली गए हैं। देखत तो नाहीं बाटी, कब से को खरबूजा खात है। आ जल्दी जल्दी इनके हाथ खाई लिया, माई हरे। अरे मोटका जिज्जी, तोहरे लगे तो पैसा ही ना रहन, कहाँ से तू खरबूजा ले आऊ है? अरे भतार काटा घरे, खरबूजा खा, गुठली जिन गिना, आ जल्दी जल्दी खा लिया। ई जिन पूछा कि हम कहाँ से ले आए, कहाँ से ना लाए है। अरे मोटका जिज्जी, खरबूजवा बड़ा मीठ बाटे। हाँ दखिनवा, सही कहत बाटे, बहुत मीठ बा खरबूजवा, बहुत महकतौ बाटे। अरे भतार काटा हरे, खरबूजा महकत तो हइये, का जानती है महकत ना? अरे मोटका जिज्जी, खरबूजवा लाके खवाए दू तो वैसे ना बेकार के गनो गा के सुनाई दिया तो और मजा आ जाता है खाए में। का करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकली गई। अरे मोटका जिज्जी, तोहर गाना सुन के बहुत मजा आइ गए। सही कहे रे दखिनवा, मोटका जिज्जी के गाना जदि सुन लेबे ना, बहुत आनंद आ जात होका। अरे बतावा, सबके बेरन परि गए, हमरे माई हरे पता नहीं का करत बाटी घरइन में, अबे बेरन के नावे जैसा नाई बाटे। हाँ? देखी तो, माई हरे का करती बाटी। अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा हो, ई पियरा कहाँ से मार छितरानी बाटे? अरे भतार काटो हरे, जल्दी जल्दी खाए लिया, नहीं तो से आए टपक पड़े बुढ़िया ना, तो अपन सबका भद्दरा उतारे ले। अरे मोटका जिज्जी, सही कहती बाटू, हम तो जल्दी जल्दी अपन खाए लेत बाटे। जानू मोटका जिज्जी, नहीं बूढ़ा आ गई तो खाऊ ना मिले, जौन तनी के खाए के मिलत बाटे। सही कहती है ललका, कब से कहा जाता है बूढ़ा माई के खरबूजा ला दे, खरबूजा ला दिए, लेकिन खरबूजा लाई नहीं। अब मनसेधुअन कमाए कमाए भेजिए, अब चुंगिया चुंगिया धई लेइहैं। अब भाई बिटिया कह दे एक दाई ले आवे तो तुरंत ले आके दे दिए, ला बिटिया खाए लिया। लेकिन पतोहियन के ना कहिए कि लिया खाए लिया। अब पियरो खूब छितरानी है। अब जाई एक पीछा करत घर में तो, ये तो खरबूजा बहुत महकत बा, के लाए आई बाटे। अब जाई घर में देखी तो। हम तो लउबे ना भई। तो के ले आए बाटे खरबूजा इतना महकत बाटे। खा ले तो ललकी दखिनवा जल्दी जल्दी, नहीं बूढ़ा कतौ से आ गई है ना, तो खाओ ना पाबू। मोटकाऊ, हे मोटकाऊ। हाँ? का भा? अरे मोटका जिज्जी, बूढ़ा तो आई गई, पता नहीं कहाँ गई। अब का होई? अरे मोटकाऊ भैंसिया भदावर, माई हरे, सबके सुखवारे के बेरन परि गए, आ अपने बेरन कब परे? आ तनिक घरे से डोले का, पियरा बेच बेच हियाँ खरबूजा खवाई करे, आ माई हरे। अच्छा, तबे तो कहे मोटका जिज्जी के लगे पैसवा ही ना रहन। मोटका जिज्जी कहाँ से ले आई खरबूजवा? लेकिन मोटका जिज्जी हमका सबको बतउबे ना भाई, कहीं तू खरबूजा खा गुठली गिनस तो का मतलब है? होए, चाहे जौन होए, मोटका जिज्जी हमका सबका खरबूजवा खवाइन दी, लेकिन ये बुढ़िया तो नहीं खवाइस कबो। आवे दिए बनवारी हरे कमाई के, तो बताई दे कि तोहर माई हरे पियरा बेच बेच खूब खरबूजा खाती बाटी। खेते बारी के कौनो चिंता नाहीं बाटे कि चिंता होए। कह दिया जा खेते में, चली जा खेती बारी देखी आवे ना, तो कहिया हमरे घाम लागत है, करिया हो जावे। अब बताओ सुखवा मेहरारू हरे ना वही, उन्हन के में घाम नहीं लगत है, उन्हन खेते बारी में अपन काम बूत करत ही बाटी। बेरन सेरन उन्हन के परी के देख के आवत बाटे हम। अब बतावा, खाए बरे माई है एक एक थरिया खइहैं, आ खेते बारी जाए जिन कहा कि जाई देखी आई, का होता है, का नहीं होता है। अब बतावा, सबके बेरन पड़ गया है, कब पड़े अपने सबके बेरन? हाँ? अरे ससुर ना, बिगड़ा जिन, खा ली खरबूजा, जा भाई, अब भाई, बिया हुआ लाई के, संझा ताई डाल देवे बेरनिया हम। अरे जुल्फा हो, अरे गुगुट टहरा, तुहू दुन्नो जनी के कहत ही, मोटका के साथे चली जाओ, दुन्नो जनी बेरन डवाई देहु संझा ताई। अरे बूढ़ा, हम जाए ना बेरन ओरन डवाई घामे में। मोटका जिज्जी के जाए को जइहे डवाई, हम जाए ना। तो तबे इतना तेज घाम होत बाटे, मुँह से एकदम हमार करिया हो जात बाटे, इतना फेसियल वेसियल कराए रहे। अरे जुल्फा, हाँ? कैसे न जाबू बेरन डावे? न जाबू तो खाऊ जौन के थरिया खात हो। अरे बूढ़ा, का हमनी के थरिया खाई थे? तोहार बिटिया तो आवत के थरिया खाती। उन्हों से बोला लिया, चला डावे बेरन। का हमनी ये बेरन डावे के? अरे ललकी सही कहत बाटे, इतना दिन से कहा जात रहा सासू अम्मा खरबूजा ला दिया, खरबूजा ला दिया, हमसे खाली खाए के मन कहत है। कहे हमरे पैसा नाहीं बाटे। बताओ मोटका जिज्जी, इस रही कि पियरा बेच के लाया, हमरे सबको खरबूजा खवा दी, ना दे कभो न खवाउती बुढ़न चो। अब बेरन डावे के गर्ज परी है तो ललका दखिना मोटका जिज्जी जाए, अपने बिटिया को जैसे खरीद खरीद खवावत ही, अपने बिटिया को कह दिया है कि जाके डाल दे बेरनिया। अरे ये ललका दखिना, चुप यार, नहीं बूढ़ा गुस्सा जी है ना, और जौन खरबूजवा खात गए, इहो ना खाए देइहैं अबहीं। अरे मोटका दीदी, तू डेरा बूढ़ा टूढ़ा का, हम डेरा बूढ़ा टूढ़ा का, तू बूढ़ा टूढ़ा के देख मारा करी जावन, दोपहरी में बेर अंडावे। अरे ललकी, दोपहरिया में ना जाए के बेर अंडावे, संगवा काहे चले होए? अरे जुल्फा भतार काटव, जब नाही बेर अंडावे के बा, तो खाऊ को ना बाय के थरिया तोका सब खाती। जा, जहाँ मन कहे अपन अपन खाए बरे हेरा। अरे गुगुट्टा, हम तो जानत रहे तू बहुत सीधी बाटू, लेकिन तू और ज्यादा ही नागिन बाटू। जल्दी निकला, निकला दुनो जनी हमरे घरे से, दुनो जनी हमरे घरे में जरूरत नहीं बाटे। एक एक टाठी खाए बरे बाटू, अब बेर अंडावे का कहा कही तो ओकरे बरे नहीं सुनात बाटे, कहा कि हम जाए ना। अरे बूढ़ा, का बरे घरे से जाई? ना जाबे, यहीं रहब।